न जानी कहाँ मरत बिलात बाटन है, हैं? काल बजारे ग रहन है, अब एक साड़ी ले आए बाटन है। ई चार ओरी कुल चार ओरी झालंगा भइल, न जानी कवन दुकानदार आइन, एका नदी के गाड़ू के साड़ी थमाई देहेस। अरे, वही ना। हे पंडित महाराजा। हाँ। नदी के गाड़ू हो, ई साड़ी ले आई है, काउ ले आई है? अरे, आनी ले ले, आनी। तब धागा खाने। अरे, बहन के साड़ी, आनी, पानी ले। ओ। एकर ले, ये नदी के गाड़ू का फेर के आई, जरा शौक से ले आई है, ले फेर के आई, इसको फाड़ बेचारे ओरी। अबे, नहीं। तब नदी के गाड़ू, जीव भगवान तुहे देहन नाई बार जा। आनी ना, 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 नहीं, हमारे स्वामी महाराज, नहीं, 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 ये महाराज करिए आज। कहाँ है, ये लो? क्या? ये, हाँ, माने। का? सेठ। क्या बोल रहे हो? अरे, सेठ का एक आड़ी पर देना नहीं, ये आड़ी एकदम डैमेज बाटे। आज वाली पेने जाए नहीं। आड़ी, क्या आड़ी? कहीं के चला सेठ, एगो साड़ी देने के बहन के चल, ये साड़ी में होल बाटे, हाँ? ये साड़ी अंदर पे, ए, सेठ नहीं। कहाँ, हाँ, कहाँ बोला। बने सेठ? सेठ नाई बाटे। आई लो साड़ी पहले, बिना पहले जाए नहीं। का बोलत है, हाँ? कुछ समझ में आवत हो, हम का बोलते ही? बिना पहले जाए नहीं। का बोलते हैं? यही इतना मार मारब ना, समझ में आ ही जाए। ए, अरे पागल, ई आपन पुरान ग्राहक हउवे। ग्राहक हम तक का बोलत है? हुआ सड़िया फटल हुए, रिटर्न करे खातिर ई कहत हुए, तू समझत ना बाटू। तू ऐसे ग्राहक के कुल बिगड़ा देबू का? ऐसे बोल जात है ग्राहक। अरे लेकिन उ कहत हुए, उ तुलतुलहा हुए। तू समझा अपने ग्राहक के। अरे तब तू है दुकाने बैठौले। यहाँ आओ, कहाँ बाया? का हो, का बात बाटे? देखत है कब से आई के ई फालतू फालतू साड़ी के बारे में पता नहीं काउ काउ बोलत है। फालतू फालतू आहो, ए, आड़ी वाला है, आड़ी आने वाला मिलने आए नहीं। अच्छा, ई एक बात रहला, हाँ। हाँ। अरे दादा, यही पर तू बुरा काहे के मान गइलू? ई हमार बड़ा पुरान ग्राहक हउवा, इनका तनी तुलतुला के बोले के आदतिये हउवे, ई तुलतुला बोले ना, तू ओके गलत समझ लेलू ह। एमा कवनो बात नाई बाटे भैया, तोहके हम साड़ी फेर देई। हाँ। हाँ, बिल्कुल टेंशन मत लिहा। ठीक है। हाँ, पैसा दे के ले ले बड़ा सड़िया, तोहके हम यही पैसा का दूसर साड़ी दे देई। ठीक बा। ठीक, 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 ठीक।